भैया मार्केट, आओ भैया, आओ, आओ भैया, आओ। कहाँ जाओ भैया? पट्टी? हाँ भैया, पट्टी। आओ, आओ, आओ। बैठो भैया, ए भैया, आओ तुम चलो। भैया, बैठो। पट्टी चले क्या? हाँ, हाँ भैया, बैठो, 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 बैठो भैया। 20 रुपया भाड़ा, हाँ भैया। हाँ, ठीक है, हाँ, चले। बैठो। आओ भैया, आओ, आओ। आओ। हाँ भैया। आओ भैया, पट्टी। हाँ, आओ, आओ। पट्टी कहाँ जाओ भैया? पट्टी जाबे अभी तहसीलिए बगलिए। आओ भैया, आओ। तहसीलिए बगलिए? हाँ। सवारी आओ, आओ, हम चलते हैं। तहसीलिए में चल। तू कहाँ जाबे? कहाँ जाबे? तहसील, तहसील। अरे यार, तहसीलिए तो हमहू जाबे बगलिए यार। अरे यार, तहसीलिए बगलिए जो एजेंसी ना आया है। हाँ, हाँ। वही हमारा घर बा। एजेंसी है? हाँ। एजेंसी बगलिए हमरो घर है भैया। नहीं। हाँ यार। कौन है जगह? अरे यार, जो एजेंसी ऊपर जो बिल्डिंग है नंबर 2 वाले पे। हाँ। वही दूसरे तल्ला वहाँ घर ही है यार। अरे यार, वो बिल्डिंग के सामने वही हमारा घर बा। कै नंबर है कमरा तो? 3 नंबर। अरे 3 नंबर हमारा बाटे यार। नहीं। हाँ यार। 3 नंबर में कई रूम है तोहार? अरे यार, तीसरा आटे हमारे ये आटे। अरे, तीसरा तो हमारा हुआ है यार। अरे यार। हाँ। ए यार, हे ड्राइवर साहब, हाँ भैया। इनका से शांत करा, बहुत कबाहट करता है यार। बात चला भाई, देर होता है हमका सबका। उतर यही भाई। हाँ। क्या चले, क्या भैया, 2 पैसा अरे यार, तू शांत रहता यार। का बा भैया? दो जने काका भतीजे है यार। हाँ? अरे यार, हमसे बल्ला कहाँ से कहाँ चल रहा है बात? अरे सवारी तो ये अरे काका भतीजे ही बतलाते हैं, तो कहाँ से कहाँ पड़त गया यार? अरे भैया, देर होत गया है, और आगे जाए क्या? शांति बैठे रहा बस। चल रे, बैठ रे, चलो। हमसे एक बार रास्ता काटा थे बतलाई की। हाँ? बतलाई ने? अरे घरे बतलाई सकत बैठ चला के। भैया, सवारी ए, ना, चला, सवारी छोड़ा। चला, चार ठे ले यार, और कितना कमाबे यार, चला। देखा था, बतला ही नहीं दिया था।